गुलगुला अबहीं छाने हैं, चलत ही इहे खाब, खाए के पानी पी लेई, भूख लागी है। ए हमार बिटिया, ये गुलगुला छाने, खाए लो बिटिया। एक तो तू गुलगुला बुलगुला लइके बैठी रहत हू। अरे भैया, समो के चीज या खाए ले, तनी मेहनत से तब हम दुपहरिया में छाने। आ कहत यह कि गुलगुला फुलगुला खाए, खीर खाए के देखा। कान के कहत तोका गुलगुला बनावे का, ये बुढ़ापा वाली चीज तो हमका जिन देवा करा। हाँ, बुढ़ापा वाली चीज ये समौका। हाँ, गुलगुला बनावत यहाँ। तू बनाओ, केहू बनाए? हम बनाए हैं। उ का करत रही? अरे, ओकरे ना सहूर है बनवे के। अच्छा। हाँ, हम अपन सबका ही वही बनाए। खाए लोग ना? खाए। अच्छा। हाँ। अम्मा हो, हाँ। कुछ एक ही चीज मांगे के रहन। का मांगती हो? कहत ही जौन भौजइया ना, अपने सदिया वाला लहंगा पाए बा, पहिन के आई, उहे लहंगा देवा दे तू हमका। अब बिटिया, हम कैसे कहियो ना दे त का करबो? तू ही नाही कहि देत हू तो उ का कहे? तू सोचत हू कि उ एनहन है, ओकर ना ले कौनो चीज। अच्छा, काहे कहि देबे न, जब ना देत भाई जबरदस्ती तो है नहीं। हाँ, तू उहे सोचत हू कि उहे भौजाई के उतार एनहन पहिने, उहे पहिने, सबकी तरह हम ना यही बता देते, ई सब जैसे उतार उतार रख रहते, जाते हुए पहिने लेके चली आवत हैं। हमका देबू, लेब तो नीक नीक लेब, नया नया, नहीं तो न लेब। हम जौन मांगत हई नया, ओका नहीं देत या। आ उहे कहबू, "वही वही उतार के रखिया, जा उहे सड़िए पहिन ले।" और तो ना पहिरब, वही ना हम। अरे तो लहंगवा मांगत या, लहंगवा नवे ते आटे। लहंगवा नया आटे, उहे तो कहत ही देवाई दे हमका। हाँ, चलते बुलावे, अगर कहि देबे, देत हिन कि नहीं, दे तो हइये वही से। कहाँ बाटे उ? बासन वासन माजत होइहैं, का कहत ही, जा मांग ले तू ही। जात ही, तू तो कहबे न करबू, हमका पता है, जात ही हम। हाँ, जा मांग ले तू, अपन भौजाई हो, तू दू जनी आपन मन जा। ये तो का करी, अरतन बर्तन माजत ऐसे जीव गया, या दिमाग खराब हो गया। तू कब आऊ हो? अबे तो औते यही अम्मा लगे रहे हैं, अब वही अम्मा बताइन, कहे हमके कुछ कहा बाटी, कहीं नहीं बर्तन माजत नहीं है। अच्छा, तो का करे आऊ हो? का करे आई भैया, उबो ना करी का तोरे हियाँ? नाहीं पूछत ही का करे आऊ, तू तो बिन काम कबो तू नाही। इतना घमाऊ का बर्तन माजत है? हबे माजू संझा का करी, तोरे घरे तो काम से छुट्टी मिलत है। मार काम करत या, ये बर्तन मांज देती है बस, और का करती तू ही घर में बैठ के झुरा के देखा, तई चार दिन रह के देखा, ओकरे बाद अब अम्मा गुलगुला छान के खात नहीं, तू कहाँ रहू ना छान पाऊ? इतनी मयारू आज छान ली हो तू, पूछू नहीं हमरे आज पहले छान ली नहीं तो का करी? अम्मा तो कह रही हम छाने। जैसे तू झूठी हो, तोरे अम्मा झूठी। पूछ ले के बनाई से, हम बनाए, ठीक है? बड़ी तू बनाए है। हाँ, नहीं तू बनाऊ। हाँ। जौन तहार सदिया वाला लहंगवा, जौने से पहन के आए रहे, उहे लहंगवा हमका दे देते। मुंह बहुत बड़ा फाड़ू, बढ़िया है। एन तो और यहाँ कहा ते दे दे तो नहीं। हम ना देबे, काहे हम दी? दई दिया होगा, हमका पहिने के बाटे, यही बरे मांगत है। जिन मांगा होगा, हम देबो अब ना। कितना पहिने के शौक है, जा खरीद ला, ठीक है? जब नहीं एक तो तू सोचत हो कि एरहन पहिने ना, ऐसे मांगती ने से बनी रहा है। सोचत हिन का, इतना पहिने के शौक है, खरीद ला। पहिने के शौक है, खरीद ले। मनई कहत कि अपने खुशी से चला, एक ही नंद यहाँ दई दी बेचारी, ले जाए पहिने। अच्छा, अगर तोका हम मयात रही ना, तू तो हमार घर दुआरो उठा ले जा। बहुत तू घर तोरे मारा एक चीज हुआ से ले जा ना तू। आ तू कहा हमरे अम्मा देत रही तबे ते मना कह देते कि जिन द्या। देबू कि ना देबू? हम ना देबे। जात ही, अब जात ही अम्मा लगे बताई थी। हाँ, जा बताई द्या। बढ़िया है, ये जब आवत ही ना, ऐसा लागत ना, ये मंगई खातिर इनके फरमाइशे रहा, जब मंगई पहुंची रही है। जा बताउती ना का अम्मा से, हमार चीजें अम्मा का करे जानी है? का होई रे? का गुस्सा नहीं किया? का गुस्सा नहीं तो था के? का बाबा? कुछ ना गए कहे, कहीं हम ना दे। का कहीं ना देबे? हाँ, कहिन कि जब आवत हू तब तहार फरमाइशे रहत, एका दई दा, ओका दई दा, जे बार आबू ते बार कुछ ना कुछ हमार मंगबे करत हो। फिर दादा ओकरे कहत रहे ना कि दे ना। फिर ओकरे बाद हम देबो ना अपने से कहत रहे। का हो अम्मा? का भवा का? आय मांगत यहाँ दई नहीं दे तू का? अच्छा, काहे दे दी, ई बतावा। अरे जौन बियाह परा है, पहिर के यहाँ अपन फिर लइ लिही। तो खरीद ले, हमेशा खातिर होइ जाए इनके। अरे तो हमेशा खातिर नहीं, मनई के बजट रहा तो का मनई उ लइ ना लेते। सोचत हिन कि उतारा वाला चीज पहिने हमारे। तो ई उतारा तो वाला ना देते, हमारा उतारा देखी तो ना लेकिन उ चीजिया हमका चाही, भले तहार उतारा है, लेकिन और कुछ ना उतारा चाही हमका, उ उतारा चाही तहार। हम ना देबे। देखू, इहो ना, एहू बात कुछ ना, सीधे न दी। कहती है ना देबे, तो कैसे ये दे देइहैं हरवा और कुछ जाए ना दे, दे चाहे जिन दे, इनके घरे हमका पानी नहीं पिए का, हम जाते ही अपने घरे, अउबे न करब अब। पानी उनी पी ले, खा पिए जाऊ। हम न पिए, हम जात ही, रह दे जा कहत ही। हम ना देबे। हम जात ही, रह जा। बैठी रहा, अब फोन के कमाई फिर बतलाऊ, ठीक है? बतलाब तो है, ये का हुआ कहे के है।